भी नहीं आवा हो। तो का भा, कमवा में लाग रहन, लाग के नहीं हो? नहीं लागा कमवा। तो कैसे चले? ठाकुर लंबरदार आवत हमें, इनका पैसवा देख रहे तो कैसे कीन जी? का करी? अरे तो यार, उनके कुछ जुगाड़ करो ना यार, काम वाम छोड़ दे यार तुम। मिस्त्री उस्त्री नहीं आवा ना, फिर काम नहीं लागा आज। अरे तो यार, ओका देखा यार, ध्यान दिया ना यार, नहीं भाई, लंबरदार आवत हमें, पैसा देख रहे उनके। अरे यार, ई लागत आ लखनवा पैसा न दे। यार, अब की पैसा न दिए, देखे का करेंगे बेटा, वो उठा ले। हाँ, वैसे मजबूर। करवाओ वैसे। हाँ। काम करवाओ, ठीक है। ईटा रोड ढोवा दी, घरा बनते हैं। हाँ। चला रुका यार, सारे टाइम खाना दिन दे, अरे। हाँ, अरे लखनवा साहब पैसा नहीं देता 3-4 दिन। अरे सुनत हा, लंबरदार आवत है। तो का कीन जाए? आज बिना पैसा ले जाबो न करिहैं। बहुत दिन होई गवा, डेट आज है लास्ट का है। अब बिना पैसा ले जइहैं ना, आज बहुत दिन होई गवा उनका पैसा। चला ठीक, चला ठीक है, देखा था व्यवस्था के। कहो, ई बताओ, बिना जो ना का है, कमो नहीं लाग यार तो। नहीं लाग। अब का करे, काम में नहीं लाग। तो कैसे होए? कैसे का होए, अब जौन होए देखा जे, का करे फिर। अरे यार, लास्ट डेट यार। ओए लखन! अरे, आ गया, कुर्सी, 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 कुर्सी। अरे बैठो हो। अरे यही है यार, तो का कीन जा फिर? कहाँ कौन पक्का है हमारे जौन का बैठा है पक्का? पैसवा? अरे पैसवा दीन जे, बहुत मुसीबत है, मुसीबत समझा कर पहले कुछ बैठबा तो पहले। अरे बैठबा तो, अरे बैठा तो रे। बैठा, अच्छा अंदर बैठा। जा भैया, खड़ा हो, खड़ा हो अंदर। आराम से। जाओ, सो जा। पैसवा दीन जाए। आज तो पैसा नहीं दे रहा है। तो बताओ का जुगाड़ कीन जा लखन, पैसा कब मिलता मिले? अरे पैसा मिले, और डेट और आगे बढ़ावा। कितनी डेट आगे बढ़ा? पूरी एक साल के समय चली गए। अरे होई का, अरे होई का, अब आज, काम तो जाता नहीं लाग पावत, लेकिन यहाँ पैसा मिल जाए, तो जाता हूँ। पैसा दीन जाए। अब इतने दिन तो हीरा टहीरा करे हाँ, अब पैसा लगता हमका निकलवा रुपये दूसरे से। अरे पैसा निकल। अरे ना उल्टा काम करता है भाई, पैर पकड़, दूर रहो, दूर खड़ा हो। वो अब की बार तो छूटब ना, अब की हिसाब कई के जावे। अरे ठीक है, पैसा मिल जाए लंबरदार की। ऐसे कैसे? 3 साल हो गया, कहा कि पैसा मिल जाए, पैसा मिल जाए। एक साल तो समय लग गया, अब पैसा कब मिले? अरे मिल जाए लंबरदार, बस 2-3 दिन में मिल जाए, नहीं हाँ, आज ये समझाता है, अगर आज नहीं आज चाहिए, आज काम पे दूर चले जाइए भाई का। रोज रोज ऐसे करते हैं, हमका लागत है। का अब इनके लिए का करा जाता, बताओ बस, का करा जाता? ये बेटवा को उठा ले चला। उठाओ ले चलाओ, काम करे। अरे लंबरदार, नहीं, अब ऐसा कुछ ना। जब पैसा द्या, तब बेटवा लेके जाया। उठाओ इनके बेटवा का, लेके जाओ। आ लेके चला गए, बताओ पकड़ के बेटवा का कैसे हुए, अब कितना काम करे हैं, कितना नहीं, कुछ पता है? चलो ठीक है, हम लंबरदार से, ठाकुर से कहे थे कि हमारे बेटवा के लायक पहुँचा जाए। कुछ नहीं, हमारा तबीयत एक तो ऐसे खराब रहा था, बहुत दिन की तबीयत और खराब हो चली जाती है हमारे। मैं देखा टेंशन न लिया, हम जो है वो कहे लंबरदार ठाकुर को, मैंने तो कहे उनका पैसा वही दिन, चल दिन निकल जा लावे, तो वही उनका पैसा वापस दे। अरे लावे तू है कि न लावे दिया, नहीं पता चले कि। नहीं, नहीं, लंबरदार मालक, लंबरदार लावे दिए ठाकुर। अरे नहीं, पता नहीं लावे दिए कि ना लावे, तो हमारी तबीयत खराब हो गया है। नहीं, नहीं, चिंता न करो, देखा दोनों आ गए। अरे कहाँ? जा तुरंत लेके आओ, कारण है तो मर जावे। अरे राम रे। अरे बूढ़ा, मर गई, मर गई, मर गई, बूढ़ा, का, बूढ़ा, का भा? का बूढ़ा? हाँ? का भा, बूढ़ा? बूढ़ा? लागत है मर गई का? हमारे बेटवा को, मर गई बूढ़ा लागत है। बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा, का भा? बूढ़ा?